और गरमा हमें यह हुआ। गरमाता है। हम ही नहाउब देता है। अरे दाता, हवा। हाँ, कनक बलिए देख लो। हम मर गए, हम मर गए बस। अरे हमरे बाबू, बाबू, बाबू। हाँ, हाँ, हाँ। जियता है। सही सही नाहीं मर रही। इन्हन को वजह से सारे मर गया। हमार गेहुआ हुआ दवान नाहीं, दवावे के बा, बदरी घेरे बाटे, काल बरसबो करे है। और एक मिलिक शादी कइ देउ तो पतोहू के लेके चाटत हैं सारा। हमन बतावे। वही पतरिया तो कुछ काम करत जवन करत बाटे। चली रच के गेहुआ कटवाए आई उनसे। अरे। पतरिया, ए पतरिया। का बाबू? अरे गेहूं वहूं कटाए, सब के गेहूं दवाई होई गवा बा। का करी बाबू, अकेले हम कितना मेहनत करी। जवन भैया बाटेन ना, मेहरारू के लेके फेशियल करावत हन, बेना हउकत हन, गोड़ मीजत हन, हम देखत देखत एकदम कटाल गए ही। हमार बियाह हुआ किहे ना है, वो मजा करते हैं, हमें सजा कटावत है। टेंशन जिन ले, तहर काले कराई देता ही हम, लेकिन चुप रहा, पहले उनकर खबर ले। ले लो बाबू, के देखा का करता है। मजा ले तो सरवा। देख। सोवा तो दुल्हन तू, सोवा, खूब बढ़िया सोवा। इतना मेहनत, 20,000 के फेशियल कराए है, कहा तहन चला गेहूं काट, हम जाई न तोहन जाए के, हम चला जाब चले। तोहन के हमार रानी हो, अरे हमार रानी हो, सोवा। हमार रानी, तू कितनी नीक लागत हो, सोवा। का बा हो? सोहरावत रहे, सोहरावत रहे। कहता बेटो तार गणिये महू सोहराई देत। बाबू, तू कहाँ आ गया? अरे, का अइसन ढाकत है? अरे, वहीं तहीं रे। का बो, अब कौन गरमात है? बाबू आ गए, मुंह ढाक, मुंह ढाक, बाबू आ गए। बाबू, बाबू। अरे, अरे, का है? अरे, खतरनाक लोग। अब तू सराव हियाँ। आए हियाँ, मजा लेता, हाँ? गेहुआ के काटे रे? पूरा गेहुआ। और दू दू बेना सरवा हउ का बतावा, दू दू बेना से। हियाँ हमरे जमाना में सारे कुछ रहा ना, हाथे से ऐसे ऐसे हम हउकत रहे। हमार मेहरारू न जाए गेहूं काटे। अच्छा? न जाए। हाँ। 20,000 का भाई फेशियल कराए का होता है। वाह लखा हमरे घर में था। मतलब हम बुढ़ाई जाई, गाँड़ रगड़ब हम। हाँ, रगड़ा। ज्यादा बोलबा ठे नरवा देखत आई, फांसी लगा देबी में। चला गया। अरे, हमारी बताई बेटा, वो देख ले। का बाबू, हम का बताई, पतोह ले आई है अमेरिकन वाला, तो गोड़ ना मीजत और का करे हो? हमरे सामने गोड़ मीजता। तो का करी अब हम? ई भौजी ए बुढ़ऊ, फेशियल कराए के आई है 10,000, जाने शांति से रहे, हम गेहूं से फेशियल अपने मुंह देखा। बाबू ज्यादा बोला जिन, खबरदार। देख ला, बुढ़ऊ ज्यादा बोला जिन, जाने रहे। बेटवा, तू बतावा, ऐसे होए घरे में? बाबू, हम का बताई, ये बड़का भैया जब ऐसे करते हैं, हमरो मेहरारू देख कैसे करे। यहाँ गोड़वा मीज, एका अरे छोटा, कर, एका फेशियल कराए है। हमारी कौनो दिक्कत नाहीं ने, लेकिन ते गेहूं कटाए लेकर लिए चल, बस हम कुछ जाने हम बाबू जाई तबे जाब, नाहीं तो हम जाबो अब ना। अच्छा, तू जाबा? नाहीं, हम जाबो ना, बताई देता है, जब देखा, अब हम कुछ जानी नाहीं। हमार तो जवान पति श्री रही, वो खत्म हो गई, तुसे तबे हमारी का के जात ही बहुत वो करता हाथ गया है। और गेहूं नाहीं काटे जाता है, एक लिया दे है सारे के, अब पसंद कर ले रहा है, कहाँ कजनी कहाँ से, कहाँ से तो पसंद कर ले सर, कहाँ मिल गई? बोलत जिन, बियाह करे तू हिंता रहा। के कह रहे बियाहवे दिन करे होता हमसे? जब बाबू देखे के रहा तब नाहीं देखा। चार गोड़ में। नहीं, मीजे दे, मीजे हो तू, मीजे। अब हाँ, मीजे, मीजे। देखा था, तोहरे सामने मिजवावत भी। अपने मेहरारू मीजे था, दूसरे थोड़ी और ये देवर जी, तू चढ़ावा, चढ़ावा, बढ़ावा जिन जानन आई। अरे बाबूजी, खाना नाहीं खाए रहे। ज्यादा बोला जिन सारे। ऊपर पर जा खाए, ऊपर पर जा, हमसे क्या ले? देख ले। हाँ। बाबू, तू जा गेहूं काटा, ओकर लिया जा, हम ना, हम जाब ना, हम जाब ना बाबू, बताई देता है। चल बे, चल, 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 चल। छोड़ा। ना जाब हम। हमने मेहरारू छुए जिन, हम जाब अब ना। जाए दे, चल, चल, वहीं बैठ के चल। अगर ना चलत जाबा, जवन जमीन बा, हाँ, हाँ, चला, हम चलत है काटे गेहूं। चल, चल। सुने। बाबू, जल्दी जल्दी आए चला, नाहीं त घाम होइ जाए। हाँ। तू वहीं चलन ना, सिर्फ वैसे एक एक गेहूं काटा, हम बैठे जाबे। अब हम फेशियल 10,000 का है। ठीक बा, चल। चल। आवा जा जल्दी, चला। आज जाता ना, उतना आवत है, चला। चला बाबू, है बाबू, दरतिये। सामने चला बा, तो खाना पीना तो खियावे लगी। हम लिपस्टिक लगा के आओ। बाबू, दरतिये। हम लगा जाई। हाँ, हम लगा के आओ। तू ज्यादा ही बोलत हा बाबू। अच्छा, तई बताओ, हम कितना महामारी रही, पैसा के हमको कैसे शादी करवाए, उ हम जानत है कैसे शादी करवाए। कैकर केकर भैंसी गोबर फेंके जाई सारे रात। देखा वाली लिपस्टिक जनाता है। हाँ, देख ला जनाता, हाँ। बताओ, अरे वाह, क्या बात है। चला। चला। चला, अब गेहूं कटबे करे है, बाप, तू काटे ले बस आते रही। चला। बाबू, दरतिये कहाँ बा? दरतिये? हाँ? दरतिये? लिया। अरे, टेंशन का लेता है? एक हाथ से गेहूं काटा, एक हाथ से बेने लेते चला, हौ कहू बा। छतवा काम, छतवा ले चलब हम तो। हाँ, छतवा हवा बा। चला। ई सरवा छतवा लेके जाए। अच्छा, तब अब अब ना, दरेती ले पहले, दरेती ले जा। एक दरेती तैले पतोहिए। हम ना ले दरेती। हाँ। अच्छा, तैले बे। चल, जल्दी से। छतवा के ले, हमरे घाम लागे नहीं आए, 10,000 फेशियल हाँ, ले तो चला। अब चलबू कि सिर्फ मुँह नहीं देखबू? चला, ए चला हो। चला, आवा, चला जा। और तू चपरसिया ही से मेहरारू करा। और कुछ कहीं न पउबा जिंदगी में, खत्म हो जा तू, अंदर खोखला पन आ गया। चला पहले, और एक कुल कहीं पिटाए। कुल लिया एक पिन खम रख दे, पीटत ना ये तो ना। छाता ओढ़ावे कहा देते? बाबू, चला जल्दी जल्दी। हाँ, हम तो चलते यही जल्दी जल्दी, लेकिन गेहूं पूरा कटक जाए बस, हमको जानती नहीं आज, नहीं तो आज ओकर नन के बहुत मारब हम। और ना गेहूं हुए काटत ना ये तो सरवा पतोहिए के हमरे बहुत मानत उनत बे। अरे यार, गेहुआ जल्दी जल्दी काटा, अबे कटान ना है, सब बोझ बन्हा गयो बा। ससुरो कजनी का करत आज। अरे बाबू, हमरे गाड़िया में गोजिए डालबा। सब खिया बन्हा ना गयो, तो इतना सिलो सिलो कटबे त कैसे चले बताओ, हाँ? इतना कुल सब बन्हाए गए, कटाई दवाई के बा हमारा ही सारे के। अरे जोर जोर काट। का जोर जोर काटी बाबू, गाड़िया में गोजिए चापे है यार। अबे एक मेहर बसवा भाइयो हमार अउबे ना किहे, हम अकेला इतना गेहूं काटी कैसे बतावा? तोहन बतावा, ई काटत ही ला ना काटब जा, जब से कहीं ना काटब, का करबा जा। मार मूड खराब होत ना, ना भाई कजनी कहाँ गया ना, और मार बेटा इतना गेहूं काट डाले बा, उन्हें आवत ना ये ना भाई, बतावा। शादी ना का करे सारे के, सार मेहर बसा होई गवा बाटे, चाटत रहत ले कोई। राहत काटे के महूरत गोटका पानी का जो रहन कावत नस काटा, मार काटा सारे के, बहुत मेहनत कर, बस इतने राहत काटे के हम कटवावत उन्हन कावत पहले, तब कटे गए। तोहाँ अगर रानी कौनो दिक्कत होई ना, हमें बताओ, तू टेंशन जिन लो। चलो, भूख लाग बा, हम बिस्कुट ले, रुको बे, तोहाँ खियावत है, हम जानते हैं हमरे रानी भूख लग जाए। तू काऊ खाबू हमार आलू का रानी? तू रानी ने है, तू गेहूं जिन काटू, गेहूं हम काटब, तू सिर्फ बैठी रहू, तोहे छाता ओढ़ाए रहब, तू बैठी रहू, भूख लागब तोहरे। हाँ। अरे हमार करेजा हो, तोहका बदे हम कुल सुविधा ले आई। अच्छा, बिस्कुट? हाँ, तू का समझे हो, तू ही हमार एक दिल के रानी करेजा हो। खा। अरे हमार रानी हो, खा तू। अरे हमार रानी हो, चला। अरे हमारे रनिया हो, अपने तू जिन खाया। हम ना खाब रानी। अरे मोरे बपई हो, चला। बाबू खेते में बैठे होइहीं, लखत होइहीं। बतावा। चला भाई बाबू, चार गारी हमें देबो करही। अरे हमारी बपई आवा देखा। चला जल्दी चला, अब हमसे नहीं आवा सरवा के ठप लेके आवा, साइकिल लेके आवा नहीं देखा। अरे बाबू, तब कहत रहे बाबू, तो सार बहुत काइया बा। जिंदगी हमार खतम होइ गई बा। अरे बाबू, हमार सदिये बियाहवा न करबा का? कैसे सदिये बियाहवा करी? ओकरे सामने टुटुकी पउबा पतोहिया के। अरे ठीक ले बाबू, हम अलग होइ जाबै। गनवा उड़नबाज वाला निकली, उड़नबाज की उहो मिली पतोहियो हमें। उड़नबाज चिरई बाबू। हाँ, पतोहिए देखा ना, यहाँ सार साइकिल पे लेके आवता है। अरे बाबू, हमको एक साइकिल रखे है, वो सारा पतोहू चक्कर में खतम कर देता है, टायर फायर घिस जाता है। सार पहले कहावत उन्हें पहले लतियाई, पहले पतोहिए के मारब गणित तीन चार बेटा है इसके। आउ तोरे भूख लागब हमार रानी। हाँ। करेजा। बोला का? हमार छोटकी रानी, पानी। ना पियास लाग, पिया देबे। जाबा, अब जाबा घरे पानी है नहीं। ए, कुल है सुविधा तो बिदा हमार रानी। अच्छा, कुल सुविधा ले है। और अपना खा लिया एक बिस्कुट। हमरो भूख लग रही, कुछ समझा साला। पिए। बस, और? अरे बस। हमार रानी, कितना काना पता न का हम चढ़ाई करे रहे, जवन तोहे इतना निक पाए हम। चला, बाबू लखत होई खेते में। चला। चली? चढ़ाउता है ना? अच्छा रुको, चढ़ाई कैसे चढ़ा जाता है? यहाँ लखा, यहाँ लखा, यहाँ लखा। चढ़ गई। हाँ, देखा? चढ़ गई। अरे ससुरा, तू अपने मेहरारुआ एक डौक बा। काहे बताओ, सरवा साइकिल से लेके आवत है ओकर ताई? हाथी यस बाऊ। अरे ओ बुढ़वा लखत बा, मुँह रस ढाक ले। बतावा, यही बिदुन हन खपाली रहे। बस कर, उतार दे। बाबू प्रणाम, आज हमार मेहरारू गेहूं काटे। कहो, तोहरे बुद्धि उद्धि बा, साइकिल पे बैठ के आवत हूँ। छाता पकड़ा। हाँ। का करबा? अच्छा, का करब? हाँ, अच्छा। गेहूं काटा है, गेहूं। यहाँ फिल्म की शूटिंग नाहीं है, चपकता है। अब हाँ, बहुत मारा। चल गेहूं काट। खबरदार। हवलदार। साइकिल। बुढ़वा के ज्यादा सुनाए लगा। साइकिल खड़ी करके पहले बेना हउका घर। बेनवा वरी मुरी माई कुल उचित उपलब्ध बतौरे नन लगे। हउका, आहा, तो नान काम का कहत है, गेहूं काटे देखत ना जाऊ, गेहूं काट के मैंने गिराई दे है बा। बाबूजी, अब भाई का बताओ तू? ए, बोले जी हमार मेहरारू हम तो आए तो भाई ये चढ़ाए ना। तो चुप रहो, ते बोल, बोले का पहले? बाबूजी, अब भाई का बताओ? ऐसे चले राजकाज? तो का करी? अलग होवैया हो का तू? का चाहत है इन्हें सब? इन्हें से समझा ले, अगर हम अपने ऊपर उतर गया है ने, तब जानते ना केहू हमें। हाँ, अपने बाबू, हम बोलब ना, हमार तू बियाह करा, हम चला गेहूं कटवावे। यार शादी भी तू जिद्दियान बताई, शादी के कैसे करबे, का होए, बताओ तई। तू बार बार कहाँ सटा हुआ, दूर रह जरा। हम सटत ना यही जाने। बाबू का काटे, हम सटे बटे के ना, हम चलते काटे, जा, जा काट दे। चल काट। और साइकिल ये काहे के लेके आए अपने बियाह में, हम साइकिल पाए रहे, एक ते खड्डारा कई डालते हैं। तो का ए करी? बूढ़ा बोला दिन थकाई लाग रही, जाने? तोहरे घरे वाले साइकिलिए नाहीं देहेन जौन मार बेटो तो कलिया। कहा दे हमरे घरे के ऊपर जिन चढ़ जाना ना ये रख के। हम चढ़ब ना, हम काहे के चढ़ी? अच्छा, तू गेहूं कटावे बिदे बोलाया है, यहाँ के युद्ध करे बिदे बोलाया है? ये जो सारे तय करवावत है, साइकिल से लिया क्या होता है बताओ? और के मेहरारू कितने सेवा करत है? ना करी, मोच आइ गयो हो तो गोड़वा में के भोगत भोगत। अच्छा, मोच आइ गयो हो। और का? हमार मेहरारू कितनी मेहनत से मिली बाटई। आई देखी मोच ओच तो ना जाई। ए बाबू, हे, खबरदार, हाथ लगाए जिन। हम तो देखत रहे बेटवा, तू कहा है। हम तो और कहा था कि हम कटाई दे। चला। और रज खमे छाह करे रहा, घाम लागत है। हाँ, कहा तो कूलर मंगवाई दे, वहीं लगाई दे, तब लग कर तू आराम से कमवा। बैठे। हथवा हटाई ले कहत ही। काट आराम से। रुको, दरेती ले आई। और हमारे भाई घाम लाग गइल आग। अरे रात के खड़ी ना हो तू। हाँ, अब चलो। हाँ। अच्छा। अरे यार, गेहूं तब कटे अगले बरिस। बाबू। का भा? का होत, गेहूं काटे आए, बेना हो गई आए। हम का बताई बा, हम मार देबे का गोजी इन्हन के। बाबू, हम काटा बोटा बनाए, गेहूं बताई देते, हम जाते ही, देखत है, बेना हो के, का काटे के। घाम लागत है। जाना ही हम। घाम लागत है, अपना ओढ़े यहाँ। काटा कूटम ना बाबू, हम जाते, जा। कौन है? ए, ए बाबू, ए, छोड़ दिया काटा ही। ई एक दो लिया क्या रिया? हमरे बेटवा के मारू जिन, हमरे तकलीफ होता। ओ गरमा हमें हउ का? गरमाता है। हम ही नहाव देता है। अरे दाता, हवा देख ले, अगर ऐसे कुल होए, त हम कुल गेहूं खेते के कुल एका दे देबई। और तो ना कैसे देख, सड़की पे चला जाबे। और कहो ए, हमार कनक बलिए देख ले, हम मर गए, हम मर गए बस। अरे हमरे बाबू का, बाबू, बाबू। हाँ, हाँ, हाँ। सही सही नाय मर रही। इन्हन के वजह से बेचारे मर गया। लेकिन इन्हन के तय कह दे, गेहूं न कटे त हम का करब? कुछ न करब, मर जाब। ए, करबू कि नहीं? जा मर जा। जा मर जा, ना मरत है, नरवा से फांसी लगा दे, तब मर जा। भैया, उठा, उठला, उठला। घाम लागत है। जैसे खट। बाबू, चला तू, जा। घाम लागत हमरे मेहरारू के। चल बाबू, जाए दो, इस सारे सेवा कर। का रानी, का करबू अब अकेले खेते में तू? चली, का करी? चली घरे, गेहूं तो रखू नहीं काटू। हम गेहूं काटे के दिखा दे तोहईं। अरे गलती, गलती होइ गई, हम काटे भी हमारे जिन दिमाग सनकावा करा जाने। गेहूं काटे के नहीं आई है ना, हमसे गेहूं कटवाई ही। हवा जाता? हाँ, जाता है। हवा लागत बा? थोर थोर, और तेज हो का? ते का करबू, हम चली घरे? नाहीं, छाता ओढ़ाए रहा, और तू न घाम लेबा चले, हमें ओढ़ाए रहा बस। तै ओढ़े रहो, काट ले हम गेहूं। हाँ, ना वो कह दे। बढ़िया वाले करे रहा है। रानी, चली घरे। हे, अरे, का भा तोरे? रानी? का भा? उठे। हाँ। का भा? हाँ। अरे, अरे। का भा? ऐसन पाद दिया, हम बेहोश ही होइ गए। अरे मोरी माई, सही में? गन्ना तरा। निकल गयो ये। आज करैले के साथ मुरई खाई ले रहे हैं ना, तब आई। तब इतना तेज गन्नात ही रहे। जना भाई, उल्टी हो जाए। अरे नहीं, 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 नहीं। बस करो, बस, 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 कंट्रोल। पानी दे अच्छे। बहुत तेज पाद दे रहे का? अरे मोरे बाप रे, ला पानी पी ले, ला। अरे, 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 अरे! कुछ बटवाओ कि ये का तोहरे पेटवा में जौन बहुत उल्टी होता है। अरे बपई हो। लागत है तू पापा बने वाला है। सही में? चला घरे चल जाए, बस बहुत हो गई। चला। चला। अरे पहले और ऊपर घाम लागत है। चला। हाँ, चला। चला।